लियो, तब से पियासी हयू, ताकती हयू, ले आएन पानी तोहरे खरती, पी लियो। पी लियो पनिया, अब हम्मे का ताकत हियो? अरे हाँ बहिनी, गोरू बछरू क सेवा करे के चाही, काहे से गोरू बछरू तो हमन सबके सहारा तो रहत हैं। अब चली बहिनी। ऐसे तो बहिनी लोग, आज भैया दूज हुए, आप सब भैया दूज करे अपने अपने नैहरे जात हो कि नहीं? मेरे भैया का जोड़ी है जवाब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब। मेरे भैया का जोड़ी है जवाब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब। मिले हैं दो हीरे ये जैसे सबाब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब। मेरे भैया का जोड़ी है सबाब, कोई जैसे चंदन तो कोई गुलाब। तो हाँ भैया बहिनी लोग, ई बहुत बड़ा त्योहार होत है भाई दूज और रक्षाबंधन। ई रक्षाबंधन, भाई दूज, बिना भाई बहिन के त्योहार नाई मनाए सकत क्यो। चली बहिनी, देखी का होत बा घर मा। झाड़ू पोछा करब नाही, माजब ना बर्तनवा, दहेज देके किन्हले बानी, किन्हले बानी, किन्हले बानी, तोहके हम सजनवा दहेज देके किन्हले बानी। का करत हो छोटका, अभी झड़ुए मारत हो? बड़की जिज्जी, बहुत जल्दी आई गयू। गोरुअन कहिया चलाए खवाए भइउ, पनिया पियायू। त काम महा पूरा दिने लागत है? चलाए खवाई के फटाफट हटाई के बांध दिहेन, गोरुआ के पानी पियाई के आइत बाय। बड़की जिज्जी, चलो नहाई के चूल्हा बारो, अब्बा हम अंगना बहारी के आइत बाय। का कहियो, चली चूल्हा बारी? कहाँ गई मझिलकी? अबहीं चूल्हा नाई बारी का? बड़की जिज्जी, अबहीं मझिलका बर्तने माजत हई और हम झड़ुइये मारित हई, और तो गोरू बछरू चलाए खवाई के हटाई के आई गयू, तो चूल्हा के बारे? चूल्हा जाओ तू ही बारी लियो। देखियो बहिनी, हमरे देवरान लोग कहिया कितनी होशियारी हैं। चूल्हा बारे के तो इनके सजनी के नाव न लियो, चूल्हा के किनारे जाबे नहीं करती। बस खाली है बड़किन जिज्जी चूल्हा बारे, यही खाना बनावे। का हुआ बड़की जिज्जी, कुछ बोलत हो? छोटका, कहाँ हमारे इतनी बड़ी हिम्मत कि हम तोहरे सब जनी कहिया कुछ बोली। बस झाड़ू मार लियो, अब हम चलित है, बस चूल्हा उल्हा बारित है। हे अम्मा, कहाँ गए हमरे अंगनू भैया लोग? हम आए गए भाई दूज कहिया। बड़की जिज्जी, ये अपने दोनों नंदियन के आवाज आवत बा, चंपा चमेली के। अरे बहिनी, अबहीं चूल्हा नाई बरा, खानो दाना का व्यवस्था नाई भय, और ये सब जनी आए आए पछिलहरा में पहुँची गई। चलो देखा जाए, के के आए, के के नाई आए। आठ आठ लड़िका लइके आए हैं ये सब जनी। चलिए, पूरा दिन भर भंडारा नेवती। अब पूनम बहिनी कहत रही कि हम तो संझा भरे में ही आइब, और ये सब जनी आए पछिलहरा में फाट परी। चलो हमार बड़की जिज्जी, देखा जाए के के आए बा। लड़िकवन का काहे नहीं लेके आई तोहरे दोनों जनी? अपने चली आई है सब जनी। बहुत दिन होइ गए रहा, नाई देखे रहन। हमहू अपने नाती पोता कहिया देख लेते, मुँह लाग रहा। अरे चिंता ना करो अम्मा, नतियो तोहरे कुल मिला आवते। हमें देर होत रहा, तो हमरे ढकेलुआ के पापा कहिन कि तोहरे सब जनी तैयार होए हुए चलो, अब्बे हम लड़िकवन कहिया लेके आइत है। अब का करी अम्मा, आठ आठ लड़के दोनों जने के है, 16 लड़के है, तो कैसे लेके आई हमरे सब जनी? तब साइकिली पहियर केहू के आगे, केहू पीछे, केहू कान्हे बैठाई के अपन लेके आई है। हमरे सब आई के पहुँच गएन, और लड़कनो बहुते हुई हैं। चलो अच्छा भले है, आवत तो है हमरे नतिया दियरे से सही। कहाँ गए अम्मा अंगनू भैया हमरे, और हमारे दोनों भैया कहाँ गए? अउते आपन भाई दूज रहा, अपन पूज पाज लेतेन आपन, फिर पानी धानी पीतेन। हमरे दोनों जनी हमें सब अभी बरत है, जब तक भैया लोग कहिया पूज नाई लेब, तब तक पानी धानी नाई पियब। आवत रहेन रहिया महिया, तीन ठो जिलेबी ले लिहन है, तीन पीस मिठाई ले लिहन है। अब आई जाए तीनों जने, तीनों जने कहिया कि एक ठो खवाई पियाई के पूज ले। अहि रे मोरी मैया, तीन पीस जिलेबी लइके आई हैं। इतने परिवार महिया हमरे तीन पीस जिलेबी का होए? देखत हो बहिनी लोग, अब्बे इनके सजनी के लेख होए तो कितना बड़ा मुँह बई हैं और लाई हैं तीन पीस जिलेबी। भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बिटिया है हमार, जा पानी वानी ले आओ, इन्हें सब जनी का दियो। सासू अम्मा, इन्हें सब जनी कहिया का चाय पानी दी? ये सब जनी तो रोजे आए आए पहुँची रहत ही। अरे जे साल दुई साल पहियर आवे, तेका चाय पानी नाश्ता दिया जात है, जे रोजे आवे तेका थोड़ो दिया जात है। घुघुटहा भतार काटो, तोहरे बोले के तमीज नाई है। अरे नंदी हुए तहार नंद। उ तो हमहू जानित है अम्मा कि ये हमारे नंदी हुए। अरे अम्मा, भौजी लोग मजाक करत हैं, मजाक। अरे नंदी रानी, हम मजाक नाई करित है, हम सहिए बोलित है, सहिए। अरे भौजी, हमरे सब जनी अभी पानी पत्ता नाई पियब, हमरे सब जनी बरत हन बरत। जब तक भैया दूज के भैया के नाई पूज लियब, तब तक पानी वानी नाई पियब। भौजी, कहाँ गए भैया लोग? आवे सब जनी पूज पाज लेई त पानी पत्ता पी। काहे से जब तक भैया लोग कहिहैं पूजब नाई तब तक खाना पीना नाई खाब। तो उते फोन लगा देतिउ, पूज लेइत, फिर ओकरे बाद में यहाँ चाय पानी पीत, खाना दाना करित। ए छोटकी, लगाई दे उनके सब जने के लगे फोन, आवे कि आए ही तोरे बहिनी लोग तो आओ घरे चलाओ, सब जनी पूज पाज ले। हाँ हेलो, अरे कहाँ तोहरे सब जने बैठा हयो? घरे चला आओ। अरे तोहरे सब जनी के प्यारी प्यारी नीकी नीकी सुंदर सुंदर बहिन लोग आए बाटी भैया दूज मनावे खरती। तब आओ जल्दी से घरे चला आओ। हाँ नंदरानी लोग, आवत है तोरे सब जनी के भैया, अपन तैयार रहा अपन पूजा पाठ करे खरती। आओ दीदी लोग, सब जनी पूजा पाठ कई लियो जल्दी से, जौनी फिर सब जनी साथे बैठ के खाना पीना खावा पिया जाए। जा बच्ची लोग, पूजा पाठ कई लियो, अब तगड़ा नियक मिले। का जनी कहाँ हमरी पुनमिया रहि गए, उहा आवा सथवे कई लियत, फिर सथवे सब जनी नियक पाई जातू तगड़। अम्मा हो, पूनम कहिया जब आवक हुए तब अइहैं आपन। चली हमरे सब जनी पहिले बांध बून के और फिर लूट लेई सब। देखियो बड़कई जीजी, देखियो, मने ये सब जनी लूटे खरती आई ही भैया दूज करे। जाए दे छोटकी, आज ना बोल। जौन उनके भैया लोग कहिया देख हुए, जौन उनके भैया लोग देवे लेब करिहैं। भैया दूज, रक्षाबंधन, ई भाई बहिन के त्योहार हुए, उनके सबके त्योहार हुए, तो उन्हें सबका अपने हंसी खुशी से अपने हिसाब से मनाए ले दे छोटकी, ना बोल। काव लेके आए हो भैया अपने चंपा चमेली कहिया दिए खरती? अब पहिले तोरे सब जनी कलवा अलावा बांध दियो, चंदन वंदन लगाई दियो, फिर बताई हमरे सब जने का काव दिए क बा, काव नाई दिए क बा। ठीक है भैया। भैया आना घर मेरे, भाई दूज मनाऊंगी। भैया आना घर मेरे, भाई दूज मनाऊंगी। बांधूंगी हाथ में कलाई, माथे तिलक लगाऊंगी। बांधूंगी कलाई हाथों में, माथे तिलक लगाऊंगी। भैया आना घर मेरे, भाई दूज मनाऊंगी। भैया आना घर मेरे, भाई दूज मनाऊंगी। भैया मेरे किस्मत का खुशियों का खजाना है। भैया मेरे किस्मत का खुशियों का खजाना है। भैया मेरे घरे आना, भैया दूज मनाऊंगी। भैया मेरे घरे आना, भैया दूज मनाऊंगी। भैया मेरे खुशियों का खजाना, भगवान सलामत रखना। भैया मेरे घरे आना, भैया दूज मनाऊंगी। अरे वाह, चंपा चमेली हमार दोनों बहिन केतना बढ़िया गाना गाई। गाना सुन के तो हमार मन खुश होइ गए। हमारे गनवा सुन के मौज आइ गे भैया। तनिक चार कुछ लेके आए हो कि नाही? अरे बन्हबे करबो कि खाली गौनइये गइबू? ला मिठाई उठाई खवाओ, तिलक उलक लगाई के बांधो रक्षा सूत्र। अरे हाँ भैया, काहे नहीं, काहे नहीं। अरे बड़की जिज्जी, बढ़िया छेना वेना लेके आए होइहैं। आज के दिने कुछ ले आवे मीठा महिया, चाहे जौन हुए अपने भैया के खवावे, मुँह मीठा करें। ए हाँ बड़की जिज्जी, बढ़िया मिठाई उठाई लेके आए होइहैं। और हमरो सब जनी अबही सुबेरे से मंजन दतुइन कई के कुछ पानी धानी नाहीं पिए हन, वैसे हैं अपने भैया का खवाई के पहले बान्हे वान्हे, फिर हमरो सब जनी एक एक ठो खाए खाए के पानी धानी पिया जाए, फिर एकरे बाद में चलो कुछ खाना पीना बनावा जाए। आवत है नंदोई हमरे, आठ लड़का वह लेके, आठ लड़का वह लेके, 16-16 लड़कियन के खाना पीना बनावे क है, इनके सब जनी के बहिनी आइ गए हमरे घरे बारात। अरे महामाई परे जाए बड़की जिज्जी, दोनों बहिन बहिन सोच सलाह कई के आठ आठ लड़िका दोनों जनी पैदा किही हैं, ना एक कम ना एक ज्यादा। अरे चुप रहा ललकी, चुप रहा, नहीं बुढ़िया अपने सबका ये करम न छोड़े कि पैदा हमारी बिटियावा किहे बाय तो तोहरे सब जनी का काहे छाती फाटत है। चुप रहा दादा, चुप रहा, नहीं यार त्योहार त्योहारे रह जाए। अबही हमहू सुबेरवे से पानी नाहीं पिए हई। ले बच्ची, देर ना करब, मिठाई खवाई का और अच्छा अच्छा सूत्र बांध दे, जल्दी से तिलक उलक लगाए दे बिटिया, देर ना करब। लियो दीदी, अब सब कुछ होइ गया, मिठाइया उठाइया खवाए दियो। अरे काहे नाहीं, रहि जाओ, सबर करो। ए बड़की जीजी, तुहें काव लागत है, काव लाए होइहैं? अरे शांति रहो दखिनहा, जवन लाए होइहैं तवन अबे सामनवे आए। लियो भैया, खात जाओ, तीनों जने का तीन पीस जिलेबी ले आयन है, तीन पीस जिलेबी। ए बड़की जीजी, यह हम अपनो आसरा लगाई के बैठी रहन कि अब्बे हमहू कहिया मिले कुछ खा पिए, पानी धानी पियब। अ हिया हमारे नंद रानी तीन पीस जिलेबी लइके आई उतनी दूर से खरीद के। भैया हो, जिलेबी खाई लियो, फिर हमरे दोनों जनी कहिया तगड़ा नियक दियो, चाहे जौन होए जाए, पूनम बच्ची कहिया चाहे जौन देबो, उ चले, लेकिन हमरे दोनों जनी तगड़ नियक लियो सोने का हार भैया। लाए ही तीन ठो जिलेबी और मांगत ही सोने का हार। मंगतो नहीं शर्म लागत बा इनके दोनों जनी के। ए, जाए दियो हमार बड़की जिज्जी, सोने का हार नहीं, इन्हें सबका लोहे का हार नहीं, हम अपने कलुआ के पापा से दिए दियब। अरे चमेलिया, ई का होई गए? हम तो सोचन कि जलेबी लेके चलब, भैया लोग हमरे खुश होइ जइहैं। का करी बड़की दीदी, देखत ही इनके सबके मेहरारू कौन मेर बतुआती ही। अब भैया लोग हमरे मुँह बाए बैठा है, कुछ बोलते नहीं है। कौनो बात ही नहीं है दीदी, जैसे तोरे सब जनी हमर खातिर जिलेबी लेके आए ही एक एक छत्ता, वैसे हमरे सब जनी तुहे नेगो दे दीत है। दे दे छोटका मझिलका 1-1 रुपया दूनो जनी का। हाँ, ई भय ना जोड़ के तोड़ जवाब, ईंट के जवाब पत्थर से दीन ना हमरे जेठ जी। अरे अंगनू बेटवा, ई का कहत हो? तहार बहिन लोग हुए आई भाई दूज मनावे। अरे न सोने का हार दियो तो कम से कम 1100-1100 रुपया दे दो अपने बहिन लोग का। मने अम्मा, तुहे तहार बिटिये देखात है, बेटवे नाय देखाते, घर मा नाती पोता है वका तुहे नाय देखाते। तोरे बिटिया ले आई है 5-5 रुपए के एक एक छत्ता जिलेबी 15 रुपए खरीद के, अब मांगत ही सोने क हार। न इनके मांगत शरम लागत बा और न तुहे देवावत शरम लागत बा। तो जैसे ये लेके आए हैं वैसे हमरो सब दे दीत है, 10-10 रुपया नहीं नियकचर। मने इन्हें नाई सोचे के रहा कि घर मा दुई ठो हमरे भतीज है, भतीजिन है, उन्हनो कुल नंगाई जइहैं, तो लाओ कम से कम एक एक छत्ता दे दियब। 1 किलो जिलेबी ले आए होती, न काजू कतरी लाए होती, न छेना लाए होती, लेकिन इनके लावत नहीं शरम लाग। तो ठीक है, अब दे दीत है 20-20 रुपया इन्हें, कैसे 5-5 रुपये जिलेबी लाए हैं इनके सब जनी, 15 रुपये में दुई जनी। सासू अम्मा, तोहार लड़के जौन करत है, जौन ठीक करत है, ऐसे चाहबे करी। आखिर जैसे जिलेबी लाही वैसे तो नेगो दे दिए। और चिंकी बप्पा, तोहरे साथे ऐसे हुआ तब बढ़िया बाय। जब हम जाई थे अपने नैहरे भैया दूज कहिया, रक्षाबंधन कहिया, तो कहब, हे चिंकू बप्पा, तो 1 किलो पेड़ा ले लियो, नहीं काजू कतरी ले लियो, मिठाई ले लियो, वो तो कहत हो नाही, जिलेबी ले लियो। तो जैसे तू हमें जिलेबी हमरे भैया लोग कहिया खवावत रहो, आज वैसे तोहर बहिन तुहे जिलेबी खवाएस। तो जैसे तुहे दुखा होत बा हमार बहिनिया जिलेबी लेके आए और नी एक चार तगड़ा मांगत है, वैसे हमरे भैया लोग कहिया दुख होत रहा। तो आज सीख लियो, आज के बाद कबो ना हमें खटी जिलेबी खरीदो अब। अरे, ई का कहत हिउ मोटका? ताना मारत हिउ तू हम्मे? तोहरे घरे आठ नौ मनई है और हमरे घरे तीने जने बाटन, त का हमार बहिन लोग तीन डिब्बा मिठाई नाई लेके आए सकत रहे? लाग चुन्ना तोहरे, जब आज तहार बहिन लोग जिलेबी लेके आई तो चुन्ना लाग, और जब हम अपने नैहरे जाई थे तब यह कहत हो, जलेबी ले लो, बतासा ले लो, जलेबी ले लो, बतासा ले लो। का भैया बहिनी लोग ई बात गलत कही थी? जब अपने ऊपर परत है तब मनई का एहसास होत है, दूसरे के ऊपर पड़त है तो कौनो फर्क नहीं पड़त।